आज 20 साल से हम बनाइ के खवावत ही, तब तो तारीफ नहीं कर्या। आज पड़ोसी के हियाँ से खाना आइगा, बहुत तारीफ करता है। हमका अपने गुफा से निकारा। हमरे गुफा में जे आइ गा एक बार ना, हाँ। कभो निकर नहीं पाई थी। हमका तहार रहस्यमयी बात ना सुने के है। काहे? नहीं। तुमका तो आज हम सुनाए के रहब आपन हम रहस्य। काहे का? काहे का, ढेर जने के लाए है, बोलाए है, हम कहे सुन ले, सुन ले, लेकिन सुने नहीं, लेकिन तुमका सुनाउब अब की। हमका तू पहली बात अपने गुफा से निकारा, हम जाती घरे। नाही निकारब तो ना। का हुआ? हमका एकदम मारा। के दूसरा मारत है? ये केहू नहीं ना। फर्जी हमका तू हियाँ बोलवाए ले हा। अरे तो हम थोरो मारत ही, पता है? ये जे अच्छा आदमी रहा तो नहीं मारता है। तू बहुत खराब आदमी है, हमका लागत है। बहुत गलत काम करे रहा तू अपने बचपन में। बाबा, अपन हमार रहस्यमयी बात सुनाइ देते, हम चला जाइत। तुमका कुछ कामो करे के पड़े। हम सब काम करबे, लेकिन सुनाइ देतो। सुनबे? हाँ। तो सुना फिर। जानता है बच्चा? हाँ बाबा। तू जाया अपने मेहरारू के लगे, ओकर तनिक तारीफ कइ देबे ना, तो जान ले तू बहुत ऊंचाई पे चला जाबे, जान ले। ठीक है, फिर गिरब तो ना ऊंचे जाब तो? अरे ऊंचाई पे चला जाबे मतलब तरक्की कइ लेबे बहुत। हमका निकारा बाबा फिर। निकरबे तू? हाँ। चला ठीक है, मंतर मारत ही हम। मारा। लेकिन थोड़ा कष्ट होए, ओका सहे के पड़े तू। ठीक है, ठीक है। ठीक है। आइ गए हम। आज के बाद हम बबुआ के कहे में कभो न जाब भैया। अरे राम हो, कई दिन बाद निकारिस हमका, कम से कम 6-7 दिन तो होइन ग होए। धार छोड़ जाता का हो? नाही यार, ले जाते अपने बाबा के लगे, हमारा कष्ट दूर करिए ना, मुसीबत हमारा दूर करिए, ले जाते बाबा पानी पियावे। अरे भाई, उनके लगे बिल्कुल न जा। हम ना जाबे हम। अरे यार, हमका जानता फंसा ले रहे हैं, 7 दिन बाद निकाले यहाँ। 7 दिन बाद? हाँ। अरे दोस्त, तू दूसरे बाबा के पीछे पड़ गया, हमारे बाबा ना ही ऐसे बैठा रहे हैं। हाँ, हाँ, पल्ली हाँ, तो कहाँ बाटे देखा? गायब है। हमका अपने गुफा में जानता है, 7 दिन बाद निकाले यहाँ और तुमका लई जाबे ना, तुमका लागत है हमका एक आध महीना बाद निकलिए। अच्छा? हाँ। ई पनिया का करी है? पनिया ला हम पी ली यार, एक हफ्ता बाद निकल आई। हमें पीबिया। यार पिया दे यार, बहुत तेज पियास लागी है यार। दिखात तो नहीं सही में बाबा, झूठ तो नहीं बोलता है? नाही यार। चली फिर। बहुत तेज पियास रही यार। चला। बहुत ढोंगी बाबा बाऊ। हाँ। का करत है? आय? का करत है? आय, का नहीं, तुमका लई जा फंसा ले जिंदगी भरे का की। कहाँ गऊ? बाबा। आय? कहाँ रहे, इतना दिन बाद आवत हा? अरे, मैं भूख लाग गया, तो पहले लाओ बताई। भूख लाग गया है? हाँ, खाना लावा। खाना लाई? हाँ। अरे राम, एक हफ्ता होइ गया भूखा नहीं है। ले। बहुत गरमत है। बहुत भुखाए के रहा का? हाँ। लेकिन चाहे जौन हो, आज खाना बहुत बढ़िया बना है, बहुत मस्त खाना बनाया है। तो आज 20 साल से हम बनाए खवावत ही, तब तो तारीफ नहीं कर्या। आज पड़ोसी के हियाँ से खाना आइगा, बहुत तारीफ करता है। रुका तो बताई। आज 20 साल से मैं खवावत ही, तब तो तारीफ नहीं कर्या। आज पड़ोसी खिया से एक दिन आवे, बहुत तारीफ करता है। कहाँ भागत हा? बेलना से मारत हमका, हैं? तो का करी हम? अरे तो का हम जानत है तू पड़ोसी खिया से लइके आई है? बबुआ सार झूठ बोलिस हमसे। कहिस जा तारीफ कइ द्या। कौन बाबा? अरे एक जने अंतर्यामी बाबा मिल गए रहे। अंतर्यामी? हाँ, तबे 7 दिन बाद लौटा आई हम। अच्छा। अच्छा नहीं, उल्टा तो हमका मरती हुआ और ढोंगी हमका लागत है। तो का करी, तारीफ करता दूसरे के तो? दूसरे करता ही, कहाँ करता ही? हमार थोड़ी करता, हम तो रोज बनावत रहे तब तो नहीं तारीफ करत रहे। हाँ। अरे तो उहे बबुआ कहे रहन हमसे, मारू बेलने बेलना पीट के धई दू। वही लायक हइये आ तू। अब कबो तारीफे न करब हम। जात ही हम, फिर जात ही फिर अंदर बाबा के लगे फिर। जाते हैं। जात ही, जात ही। हाँ।